ले, तू समझबो ना सारे, तू मैं यार। का बा, छक्का? अपने बाबू को मारबी रे? नहीं। बाबू, अरे यार, छोड़बो। अरविंद, ए बेटवा अरविंद। हाँ बाबू। पप्पू लाल। हाँ। कोयरो न देबा गुरुअन का? का करे जाती, कोयरो डाव जाती पर घूम के आवत है। करे एमन भूसो उसो ना मिला है। का जनाता, भूसा ना हुए, का जनाता है? ई सारे, हम आधा दिखाते तुम्हें, बरसीन हरेरे एकदम निचान दिखात या, बरसीन खेते में है ना, लावे जात है। हौदुआ में बाटे, हम मिक्सचर कर देबे ना। हौदुआ में मिक्सचर करबा, तो हियाँ मिक्सचर करे में गांड फाटत या तार का। ऐसे कहीं डाल लेते, ऐसे ले जा बैठो, घर रख लेबे। मार और दे। तू यार चुमारे बैठा यार, बुढ़ाई जा तो बहुत थक गया था। अरे, ओका मिला ले नीक से तो लइके जाया, हियाँ ना खोपड़ी फोड़ देब तोहार। आप डाल दिया, जा। का हम डाल दी? हम तो अरे चुम्मा जा, खटिया बैठा, ले जाए, डाल दे, बटो ले जा घर दे। हम तुम्हें डावे वाला दिखाते हैं। कोयर भरा और भूसा लाई के। ठीक है ना, ना फिर अबे मजबूत कर दे मार के। ससुर। बस थोड़े ले जा, काटे जाबू ना खेते में, चली जा बरसीन ले आवा। खेते में तो पेटवो ना भरे वैसे इनके। तो तू तो कहता भुसवा तो है ओमन। अरे भुसवा है, मैं इतने में कम खा ले। उल्लू बनवा था, दी, मुख दिया काट का। उल्लू नहीं, कटहर बनाई। कटहर बनवा, जा, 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 निकरा, बात करा, बहुत होइ गया, जा। काम करे के ना कहा, बस ही ही करे कह दे, सर, ऊपर। कड़ी छोड़ के आराम कर ले। आजकल काल के गदहरा ससुरे के काम करे के ना मन कहत, पता ना या, आइ गई कर दे के। दयाऊ? दयाऊ बाबू। बैठा रहा है। सीना तो जवान होती है ना। जवान ना, सीना दिखाओ ना हमें तू। चलिए आराम करिए, अरे माई हो, करिया पिरात यार। बाप रे बाप। राम राम दादा। हाँ, क्या है भैया? राम राम भैया, राम। और क्या? बढ़िया है? हाँ भैया, कैस? बैठा, बैठा। कैस भैया? यही सुल्तानपुर में हमारी कंपनी है एक ठोर। कंपनी? लियो कंपनी। लियो? हाँ। ये कहिया लॉन्च हुई भैया लियो कंपनी? अरे, अब की 2024 में। 2024 में? हाँ। ऐसे का होए भैया? जैसे कि आप 50,000 जमा करी हैं, हाँ। तो अगले महीना में तुम्हें 1 लाख मिले। महीना में? एक महीना में दुगना। महीना में दुगना होता है? नवा स्कीम है। अच्छा, नवा स्कीम है। हाँ, नया साल का। मतलब ई पहला आदमी आप हैं कि तोहर लगे आए ही? अच्छा, ई बतावा, ई कौन सा स्कीम आटे, 50,000 देबे तो अगले महीना में 1 लाख होए, मतलब कुछ और न लागे, मतलब और कोनो? एमे कुछ न लागे, कोनो आप 50,000 हमें देई हैं। हाँ। एमे फिक्स जमा करब एक महीना। एक महीना बाद तुम्हें 1 लाख दुगना मिले। अच्छा। हाँ। सरकार करे है कि तू खोले है? ये हमरे तरफ से, हमरे कंपनी का ऑफर है। अच्छा। सरकार के तरफ से कुछ ना है। अच्छा, मतलब तोहरे तरफ के, मतलब तोहरे कंपनी की तरफ से आई। 2024 में नई लॉन्च भया लियो कंपनी। 100% गारंटी है हमारे। 100% गारंटी। यार, ये आपका 1 लाख रुपया मिले अगले महीने में। यार, एक जने ऐसे न भाई 2023 में आए रहे, वो दियो कंपनी से आए रहे। एक जने के बात ना देखा, कई जने कराए हैं मैं। हाँ। तो तुम्हें कुछ समझ में आए थी ना? का बताया यार, अब हमें बताओ ना। मास्टर को बताए रहे हैं। हाँ, मास्टर यादव? हाँ, मास्टर यादव, तोरे बगलिया बा। अच्छा, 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 बगलिया? एक जने का और करे ना, नदियो किनारवा एक घर बा, लल्लू यादव। अच्छा, और क्या? करेन। हाँ। बाकी पुरौना में पवन यादव करेन। हाँ। और इधरिया एक जने करेन कालिका के। अच्छा भैया, ये बतावा, तू कब से तू निकरा हा करे? अरे यार, सुबेरवे साथ निकरा ही, इतना जने करे ही, तौने में तीन जने के पैसा मिला है, मतलब बाकी दुइ जने कल देई हैं। अच्छा, हम उधार चल जाए? उधार ना, जैसे आप चाहिए मैं, हाँ। कि मैं जमा करे का है, तो आपका नाम लिख ले, हाँ। आप कल पैसा देंगे, हाँ। आपका नाम फिक्स कर दे। अच्छा। अगले महीना में आपका दुगना मिले। यार भैया, ई लियो कंपनी आई तो यार, ये कैसे हमरे एको हमरे समझन में ना आवता। अरे, तू बतावत का आप देख लिए खुदे, इतना जने जमा करे हैं। अरे यार, हम इतना भैया पढ़े हैं, बेटवा पढ़े होए तो का बतिये रही ना, तो आज तू हमें ना, बेटौने पढ़े न होए। हाँ, याद दिलाया। समझाओ तो ओकरे कुछ समझ में आए। ओकरे? हाँ, सही, लेकिन वो सार पगला है। अरे, समझ में आई जी, उतना जानता है। बोलाई? बोलाओ। सा घास छोला लेकिन। अरे, कौनो बात ना, ना, घास छोलो आजकल। पंडित दाढ़ी रखाई के यहाँ मुख्यमंत्री बन गया लखनऊ के, तो का करबो, ओकर सब अलग के बात है, घास छोलता है, कौनो बात ना, बहुत आगे जाए तो है लड़का, बुलाओ काल जी, तुरंत बुलाओ। अच्छा, अच्छा, बुलाओ पड़े? हाँ। चला, ठीक है, बुलाओ। हे अरविंदिया, अरविंदवा, ए अरविंद बेटवा, सरवा कहाँ? हाँ, बाबू। सुनात ना भैया? सुनात तो है। यार, देखा एक के आया भैया, का बतात है, बैठा देखा। शादी वादी देखा जाती है का, बिचरवावता का बाबू? हाँ, तोहार जरूरी है शादी, तू शादी के पीछे इतना दीवाना है, मुँह एसके मुँह ना है ना, शादी करबू। बाबू, दिन तारीख रखा होता का? बैठा बतावत है, ठीक है, बैठा। का दिन रखत है तारू। हम लोग बैठा जाए ना। हाँ, हाँ, बैठा, बैठा। ना। खोपड़िया चढ़ ले। अच्छा, बैठ सारे, ते बैठ सारे। पगले। अरे जा दे, कौनो साले बात ना। पगलेट ससुर। हाँ भैया, बतावा फिर, कौन दिन पड़ता है भैया? मंगल है, बुध, सोमवार, कौन दिन पड़ता है? अरे यार, पहले सुनबा तो हम का कहत है। सुनौबे का? हम तुम्हें दिन के बताएं। बारे में ना बताओ, तो कंपनी के बारे में बताओ। हम भैया तुम्हें का बताएं, सार घास छोड़ा। ये सारे पढ़े होते। अरे हमरे सारे ई कंपनियां लियो, कहा ले, धान ले, तहार धान लिए आया। धान अबे काटे पीटे आई है, कहाँ धान दे दिया मैं? अरे पगले सारे, धान ना, धन। काम समझा दे, हाँ, समझाओ यार, समझाओ, समझ में आओ ना। हाँ भाई, बताओ कौन दिन पड़ी? अरे भैया, कंपनी आए, ई सुल्तानपुर में लियो। लियो? हाँ, अरे लियो कंपनी के नाम बा। लियो। समझ में आइस? कंपनी लियो। 50,000 जमा करबा। हाँ तो भैया। एक महीना में ओके दूना मिले। दूना मिले। 1 लाख मिले। वाला? पतरी दोनों ना, सारे गुस्सा लग जाती है साले, पहले सुनबा, दोना ना मतलब। दोना लियो, ये कौन कंपनी है यार? इतना तो गिनत तो समझी ना है। जैसे 50,000 जमा करबा। 50,000 जमा करबे। हाँ। अगले महीना में, एक महीना बाद। एक कब अलाउंस भा? अब की 2024 में। अबे काले तो लाग है 2024। अरे काले लाग, एक मारा आजे आए ना, कल ये आए, कल ये आए तो दो तीन जने तोरे गाँव में करे ही हम। दो तीन जने करे। पाँचवा आदमी है आप। हाँ, पाँचवा। तो 1 लाख रुपया आपका मिले अगले महीना में। अगले महीना में 50,000 मिले? 50,000 जमा करबा, 1 लाख मिले तो। तो बाबू ठीक तो आ, करा लिया ना, अब मरे के समय आ गया था है। तू का सोचता है, हम अबहिं न मर जी सारे? तो करा ले, जो हम पैसा बचे रहे, हमें सब हमरे सारे समझ ना आवता, तोरे समझ में आइस कुछ? हाँ बाबू, बताई। हाँ, का बताओ? लियो कंपनी आए। हाँ, लियो। जब देबा, तब तो ले। देबा। मतलब जब देब तब ले ले। ले। का ले? तो 50,000 देबा तो तुम्हें 50,000 1 लाख दे। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। का ले रे? अरे वही जो पैसवा देबा, जो धरे या ले जा, ले जा जमा करे बैंक की हम। का कमाई रखे हमरे सारे? तो बाबू, तू जमा रहे, कमात रहा, अब बुढ़ापा आवत है, कुछ तो जुगाड़ मन कर लिया। हाँ, सही बता। अच्छा भैया, तो अगर हम तुम्हें 10 रुपया देब, तो 20 रुपया मिले हमें? हाँ, बिल्कुल मिले। अच्छा, ऐसे बा। चाहिए जितना, 1000 जमा करिए तो 2000। अरे, मजा आए। चाहिए जितना, दूना मिले। हम मरक समय आ गया है ना, नहीं चाहते हैं, मजे मजे रहुए जावे ये। लेकिन पैसो ढेर आवत होई। भैया, हम मर जाब तो? मर जाबा तो ता जीवन बीमा कर दे। जीवन तो बीमा। और मिले, 1 करोड़ मिले। वाह। अच्छा, इनके उमरिया कितनी है हो? उमरिया 70-80 है। बस, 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 75 पर जीवन बीमा होता है। अरे, ऐसे बीमार रहा थे, इनके कह दिया, जो रुपये हमें मिल जात। चला, ठीक है। 1 करोड़ मिले ना भैया? हाँ, 1 करोड़ मिले आप। हमरे मरे के बाद ना? हाँ, हाँ। आपके 1 करोड़, 1 करोड़ जैसे जीवन बीमा भैया, मिले। ए भैया, लेकिन हम मर जाब तो 1 करोड़वा हमार के लिए। अरे, कहाँ इकलौता वारिस बाटे आपके बेटवा? बाबू, हमन तो लेबे, आओ के ले, अब के यहाँ, आओ, कहू फायदा करिया। साथ दारू पिया दिया। अरे, दारू पिए थे, अब एक तान सब कुछ बनाए ना, तो पिए रही। भैया, कह दिया, वही लिख कह दिया। चलो, ठीक है। का लिख कह दिया रे? अरे, वही जीवन बीमा, हाँ। जैसे आप मर जाइए, हाँ। 1 करोड़ आपका मिले जीवन बीमा का, वो 50,000 जो ना बहन जमा करता है। ए भैया, हमारा पैसा लिख ला, हम तुम्हें कल तुम्हें 5 लाख बा हमरे अकाउंट में, हम तुम्हें 2 लाख दे देब, 4 लाख होइ जे तो हमार। जीवन बीमा 2 महीना में ना 4 लाख होइ जे ना। हाँ, एक महीना में 4 लाख, एक महीना का है ना? एक महीना का है। 4 लाख। आज बिहान हम तो जाएंगे डिस्को। बीमार रहा थे भैया यार। डिस्को में जा, डिस्को से। तो बाबू, डिस्को, डिस्को, बुढ़ापे में डिस्को का करबा जाए? तो आज जीवन बीमा साउंड पाउंड लगा के अर्थी परथी चढ़ा दे भाई। जीवन बीमा कर देते ही बाकी 50,000 जमा करबा, 1 लाख मिले। हाँ, 1 लाख। तो वही 1 करोड़ 1 लाख। वैसे भैया हम मर जाए तो ज्यादा सही रहे कि जिंदा रहे तो? वैसे हाँ? जब तक ये जिंदगी चले तब तक बहुत बढ़िया है। बाकी भगवान जाने का होई का ना, हमें तोरे ऊपर कुछ ना आया है। ठीक बा। भरोसा रहा ना बाबू, हम भैया लिख ला, हम भैया 5000, चला तो 5 लाख, ओ, 3 लाख रुपया ले, साइन मारा। साइन मारा अब। अरे खेतौनी ना लिखा होता यार। बोलो तो ना अपन बतावे। बिल्कुल ना, देख ला। काहे दिया बाबू, तू तो इल्ले बार झबर वाली करत है। भैया अंगूठा है। रुका यार, अंगूठा उतना लागत यार, अनपढ़ है का? कितना पढ़े रहे? भैया, ये अंगूठा ऐसे कह दिया था ना, ये ऐसे ऐसे गोच देखा, इतना समझदार है तो बताऊ ना। हाँ, बस, हो गया। हाँ। अरे, ज्यादा ना करा ना। का नाम का बा? मा नाम भैया, वही लिख दिया ना। अरविंद। अच्छा। अरविंद। चला, अरविंद। अरविंद। ठीक है। अच्छा दादा, पैसा जमा कर देते, हम जाइत, बहुत टाइम होइ गया हमें आए। पैसा? शाम होइ गया, हाँ। पहले रुका, हम अपने बेटवा, बेटवा हो, आखिर हम पैसा ये 50, भैया हम 2 लाख देबे तुम्हें, जैसे 2 लाख देब, 4 लाख होए, तो हम तो बे भैंस लाउबे, चार छठी 10 ठी गाय, खूब दूध दियो, भैंस के ऊपर बैठ के जाएंगे चराने, मजा। ए बाबू, तू उखड़ गए, हम मुर्गी फार्म खोला जे, मुर्गी बिके, अंडे बिके, दोनों नफा है। अरे यार, पैसो हमार जमा कर दा। अरे जा यार, तू जानता है, मुर्गी फार्म खोलबा तो कोनो पड़ाका दगा दे, सब मुर्गी मर जाइए। तू हमन का आग लगा दे, सब भैंसिन झोंक उठिए, देने भूस दे। ना होए, तू समझता ना, मूड ना खराब कर। बाबू, तू ना समझता। एको अक्षर ना पड़े, मूड ना खराब। तू अंगूठा छापा भला लहा, बता, बता, जमा कराऊ का? हम नहीं, अगर हम पैसा देब, पगले उगले खिया गेन का? भैंस राखब चार छह। हम मुर्गी राखब, अंडो बेचब। मुर्गी ना रखबू, अब मूड ना खराब, तू समझबो ना सारे तुम्हें यार। अपने बाबू को मारबी रे, मारबी रे। बुढ़ऊ चला जाए, कहते हैं। तू चला जाए। आज बार रड़ुआ रहबा, तोहार शादी न होए। तू कमाल सारे शादी क्या? ज्यादा बनबा? हमें मरबा सारे, हमें मरबा। आज बाद तू रड़ुआ मरबा, तोहार शादी बियाह न करब, तू कमाए जा शादी बियाह क्या सारे, आया सारे घर में तो कर रहा। जा, जा, जा। ठीक है, यहाँ एक चीज बताओ थी तुम। हाँ भैया, तू बताओ। तोरे बाबू बीमा होइ गया है, उनका मार डारा, 1 करोड़ 1 लाख के। रोका, हमारे बाबू मारे चाहता है। कहाँ गा हो, कहाँ गा? भाग गए। बताओ, हमारे बाबू मारे कहाँ रहे? जात यार, दारू लो पहले, पियत तो मारपीट होई। हाँ, तो होबे करी।